चार दिन से ई मर्दे से रटत हई कि हमार सिंगार के सामान खतम होइ गया बाटे, चल के खरीदवाई दियो, खरीदवाई दियो, नाई सुनत बाटिन। अब इनका माई या छोटका भावा कहि दे कुछ हमें चाही, भैया दे दो पैसा, तुरंत जेब में से निकल जाई 1000-500। आ हम मांगब रिरत रहब, हमरे दाएं इनके आग लग जात है। ए हो! अरे मलकिन, अच्छा भया आई गयू। आओ, आओ, देखो केतना बेथुआ बाटे, खोद डारो ना। आज संझा के साग, भात, मिर्चवानी, मुरई कुल खावा जाई, मजा आई जाई, आओ। एक हफ्ता से लगातार इहे तो खात हयो, नाहीं पेट भरत बा का तोहार साग, भात, मिर्चवानी से? अब हम ना खोटब ओटब बेथुआ अथुआ, पहुँच जाते मेहरारून वाला काम करे, बेथुआ खोटे बैठा बाटिन, देखो। अरे जब तोहरे नाई सूझत है मटकाऊ, तो हम ना खोटी? सीजन सीजन ना कुल नीक लागत है। खाई लो बस 15-20 दिन और, ओकरे बाद तो कुल खतमे बाटे। फिर जे बची वची ते फिर खाई अगले साल। ई नाते बेथुआ अथुआ खाए के चाही, फायदा होत है। तो आओ खोटाई दे जल्दी जल्दी, कबो धन ना गड़े। हम नाई खोटाइब ओटाइब बेथुआ अथुआ। चार दिन से रटत हई कि हमार लाली, लिपस्टिक, बिंदी कुल खतम होई गया बाटे, नाक पूछ हिलावत नाई बाटे। चल के हमें कुल बाजारे खरीदवाओ, चला उठा, छोड़ा बेथुआ अथुआ। पैसा नाई बा बहिन हमरे लगे। हमरे दाई तोहरे ऐसे जर बरी जात है, नाई रहत है। अब्बा वही ठाई ना, माई और तोहार भाई मांग लिए, तब तोहरे जहन्नुम मिसी आई जाई, जहन्नुम मिसी। पैसा लाई के दे दिया बोले, किन दिया। हम कौनो चीजिया मांग ली थे, तो जर सुलुक जात है तोहरे, नाई निकरत हमरे दाई पैसा। दिमाग ना खराब कर मोटकी, जाते आपन काम कर, हमहू करे दे, जब पैसा होई तो हम खरीद के ले आइब। उहे बाजारे ले जाए के मतलब ना, 10,000 जेबी में धई लियाओ, 1000-500 के तोहार तो शौक सिंगार हुआ तो नहीं कि थोड़े में निपटाई लियाओ, तो हमरे 10,000 रुपया भी बा नहीं, ठीक है? जाओ, हमारा दिमाग ना खराब कराओ। कुछ जनते नहीं, हमें चाही तो चाही, लेके चल के हमें दिलाओ, समझो कि नहीं? चाहे कर्जा कुआं में लियो, चाहे अपने आप का बेच के दियो, लेकिन हमें दियो, हमें दिलाओ। मैं यहाँ से डुअल जाइत है। जा मोटका, पैसा रखे हो तो जाओ बाजारे चली जाओ, हमें लगे नाई बाय। शादी गाड़ू नहीं कहे, इनके साथे शादी हमार भय ना नरक होई गए बाटे, हमार जिंदगी नरक है। जब से डोली कहार से उतर के आई, एक एक चीज के लिए हम तरसत हई, कौनो चीज मर्द हमें लाई के नाई पुरियावत है कि दई दिया हमरे हाथे में। उहे माई, उहे माई देखात ही, माई के लेके चले के रहे, तो का करे शादी ब्याह कइके मेहरी ले आइन है। जब तक हमें दिलैबो नाई सिंगार के सामान, देखी त कैसे खाबो पीबो, बनाई बनाई बनाई, वही महतारी पूता बनाओ खाओ। इतना सरसों होई गए बाटे, पतुआ हमरे हई नी नाई कहती कि टाइम वाइम निकाल के जाई खेते बारी में से कुल घास घूस उपार लाई, लेकिन नाई, कुल हमरे नावे लिखा बा ना। थकी गए आज त हम। अरे अम्मा, ई कुल ते का करत रहत है? जौन देखत है बेटवा, जब तोहरे मेहरी ओहरी का तुहे नाई सूझत है कि खेते में इतना सरसों होई गए बाटे, जाई के उपार लाई, तो हम तो करबे करब, हम तो बैठी है ना करे खत्ती। अरे अम्मा, ते कुल ना करा कर, छोड़ ई कुल झंझट मारी, जेकरे सोरा दई कर्ज करी, ते करी धरी। हम जौन कहत हई, ओका सुन अम्मा ध्यान से। का माई पुता बतुआथिन हो? का कहत है बेटवा? बोला। माई हो, प्रयागराज में 144 साल बाद महाकुंभ के नहान लाग है, तो सोचत हई तुहे लइके चली, नहान वहान कराई दिए। अरे मैया, अपने माई प्रयागराज कुंभ नहान करावे लइके जात बाटिन। सही में बेटवा हमें लइके चलबा? गउँवा कुल मेहररुए जात रहिन, हमरा मन कहत रहा, लेकिन फिर यह सोचत रहन कि तोहार खर्चा बर्चा बहुत ज्यादा होई जाई, ई नाते हम कुछ बोल नाई पावत रहन। अरे माई, ते खर्चा के काहे टेंशन लियत है? तोका नहान भी करवाई, मेला में जौन भी कुछ कुछ तोका खरीदे के रही, उहो कुल खरीदे लिहे दिहे। हाँ, पैसा कौड़ी टेंशन ना ले अम्मा, तोर बेटवा बहुत पैसा कौड़ी धरे बा, बहुत कमात है। हाँ, हाँ बेटवा, खूब शॉपिंग करवाई, कम से कम 50 से 60 हजार रुपया लेके चले आओ। अरे अम्मा, 70,000 ले चलब, ते 50-60 हजार कहत है, 70,000 रुपया लेके चलब, जौन ते कहबे तौन तोका हम खरीद के दिया भाई, ठीक है? हाँ, बस ते तैयारी कर, बिहान नहीं परो 2 दिन के बाद ना निकला जाई, चला जाई हम तू हूँ। ठीक है बेटवा। या तू ना दी काड़ू, लाली लिपस्टिक बिंदी खरीदे भरे का हमरे पैसा नाई रहा तोहरे, आ अपने माई दाई 60-70 हजार रुपया लेके जावो कुंभ नहुआवे और जौन खरीदे के रही तौन खरीदवेबो अपने माई के। बताओ, देखा ई कैसन घर ही में दुई अखिया ही करत बाटी। माई के ऊपर 70,000 रुपया खर्चा करी है, आ हमरे ऊपर 10,000 रुपया नहीं, हमसे ज्यादा माई के हाथ है। चलो माई, तब पैकिंग वैकिंग कराओ, चलो। ठीक है बेटवा, चलो। जा, जा बुढ़ना, पैकिंग वैकिंग कराओ। जब हम जाए दियब तुहे कुंभ नहाए, तब ना जाबू। चार से पाँच साड़ी रख ली थे, एक ठो नहाई के पहिनब, एक ठो पहिन के बाजारे जाबे, और दू ठो एक्स्ट्रा तीन ठो धई ली थे। हाँ, के जाने कहूँ और बेटवा हमार घुमाई दिए, लइके जात बाटे ताऊ। हाँ, हाँ, बहिनी जाई, हमहू कुंभ में नहाई ली तनी, हमहू पुण्य प्रताप पाई जाई। हाँ, बेटवा फिर हमें लइके जाई बाजारे, खूब बढ़िया बढ़िया चीज खरीदब, महंगा महंगा ब्रांडेड ब्रांडेड वाला चीज खरीदब। कम से कम अपने बेटवा के पचासन हजार रुपया खर्चा करवाई। हाँ, हमें बेटवा हमें लइके जात बाटे तो खर्चा नहीं करवाई, जरूर करवाई। बुढ़ना, जइहें कुंभ में मेला शॉपिंग करे, ब्रांडेड ब्रांडेड चीज खरीदे। जब ई तहार पतोहा तुहें पहुँचे दिहे कुंभ मेला तक, तब ना तू ब्रांडेड वाला चीजिया खरीदबू बुढ़ना। 12 बरिसिया के बाद हे बेटवा कुंभ मेला घुमाई दा, मेला घुमाई दा बेटवा, मेला घुमाई दा। 12 बरिसिया के बाद हे बेटवा कुंभ स्नान कराई दा। अरे मोरे मैया रे दादा, हम तो लुट गयन, बर्बाद होई गयन रे मोरे मैया। ए दुल्हनिया, ई कैसन रोवत बाटे? का भय? अरे सासू अम्मा, अरे मोरी अम्मा, ई बताओ हम्मे, का हम सुंदर नाई हई? बहुत सुंदर है दुल्हन, बहुत सुंदर है। के कह दिस कि तू सुंदर नाई है? बताओ सासू अम्मा, कौनो हीरोइन से हम कम हई? आय, कटरीना कैफ हुए, माधुरी दीक्षित हुए, आय, आलिया भट्ट हुए, सब हमरे आगे फेल हइन कि नाई? अरे दुल्हन, तू काहे से कुल बोलत हो? कौनो हीरोइन से तू कम ना है। हाँ, बहुत सुंदर है, बहुत अच्छी है। हे सासू अम्मा, का हमार बरवा ऐसे हिरनियन खान सिल्की सिल्की नाई बे? अरे जौने दिन धोए ली थे ना, वही दिन बिना हवा के हवा चला था। फुरुर फरर, फुरुर फरर हमार बरवा ऐसे उड़ा था, उड़ा था हिरनियन खान। आय, बताओ हम कौनो हीरोइन से कम हई अम्मा? ए नाही दुल्हन, तू हीरोइन से कम नाई है, बहुत सुंदर है, लेकिन तुहे के कहिस कि तू हीरोइन खान नाई है? हाय बताओ। के कही? तहार जौन पुतऊ हइन पुतऊ, वह रातों दिन पता नहीं कौने मेहरारू से बतुआत हइन फोनवा में। हमसे अच्छे से बात नाई करतीन, हरदम लड़तीन झगड़तीन, कहतीन ते मोट है, भैंस है, हाथी है, ते नाई नीक है, हम पातर चीतर मेहरारू हेरे हई, लइके अइबे। रातों दिन बतुआतीन, रातों दिन, और रातों दिन हमसे झगड़ा करतीन। अच्छा दुल्हनिया, ई कुल हरकत करत बाटे? हाँ सासू अम्मा, बहुत दिन से करतीन, सोचत हई ना बताई, ना बताई, लेकिन आज सिर से पानी ऊपर होई गए। अब तू जात बाटी कुंभ नहाए, बतावे नाई चाहत रहे, लेकिन कहन नाई बताई ना तो बहुत गलत होई जाई हमरे साथे। नदीगाड़ू, ये इतना बड़ा कांड करत बाटे और ले जात बाटे नहुआवे हमें कुंभ, अपना नहाए जात हो पाप धुआवे। तुहे हम बतावत हई नदीगाड़ू, बतावत हई तुहे हम। दूसर मेहरारू लेके अइबो, हमरे सोना जैसे पतोहिया के तू मोटकी भैंसिया कहत बाटे। हमारे ई पतोहिया हीरोइन से कौनो कम ही? ई सुग्गा सागर पतोह का हमरे छोड़ के दूसरे मेहरारू से बतुआथिन नदीगाड़ू, जहाँ हमारी पतोह गोड़ रख दे, वहाँ दल्ला दल्ला जमीन हुआ है, वह जाथिन दूसर मेहरारू आने, उनका नदीगाड़ू तो हम बतावत हई। ए अम्मा, तू तो कुंभ जाता बाटू ना, तो का बताइबू उन्हें? दुल्हन तू टेंशन ना लिया, उम्म और कुंभ फलानी अब ना जइहैं, अब उन्हें यहीं खूनी है, खून के ना उन्हें लाइन पे लेके अइहैं, तब जइहैं कुंभ नहाए। टेंशन लिया ना, उनसे हम बात करी था। रोओ गा ना दुल्हन, तू रोओ गावत ही हमें अच्छा नहीं लागत बाटे। तू रोओ गाओ ना, तुसे सुंदर ई दुनिया में केउ बाटे नहीं। हाँ, बताइ दी था ना नदीगाड़ू के जाई का हम। ठीक है सासू अम्मा। चला, जाल में तो बूढ़ा के फंसाई लिहन, अब चली अपने बलमू लगे। हाँ, उन्हें भी फंसाई लिया। जानत ही बहिनी, मर्दन से जब आपन बात मनवावे के रहत है ना, तो उनके पेट के रास्ते से गुजरे के पड़त है। हाँ, अच्छा अच्छा चीज अगर उन्हें बनाई के खियाई देबू ना, फिर चाहे जौन कहबू, मान जइहैं मान। यही नाते ना, उन्हें खत्ती हम ढुंढा लेके आई, लाई के। बड़ा नीक लागत है हमरे बलमू के, हमरे हड़पंप के। लाई के ढुंढा खियाई के अपने जाल में इन्हें हम फंसाई ले, फंसाए। जौन अपने माई के लेके जात ही ना कुंभ नहुआवे, देखी त कैसे लेके जइहैं। हड़पंप जी, हे हमार हड़पंप जी। अरे मलकिन, तू कहाँ यहाँ आई गयू? हम ना आई त और केउ आई का तुहे दाना पानी देवाई, हैं? और केहू चिंता फिकिर बाटे हमरे सिवा तुहे ई घर में केहू का? मने सुबेरे से खेते में आई के पानी चलवावत बाटे, न तोहरे भाई के सूझा कि अपने भैया के ले जाए तनी दाना पानी दे आई, न तोहरे माई का, त हमरे नहीं सूझी, हमार परिवार हो, हमार हड़पंप हो। अरे मलकिन, छोटका भैया के जनबे करत हियो, अभी न तना बुद्धि उद्धि नाई बा, लड़कई बुद्धि बा, लड़कई। लड़कई बुद्धि नाई कुल बाटे, बना बउरहा है इनमें, दू दू ठो लड़कन का बाप है, ये लड़कई बुद्धि बा उनका। ए सुनो हमार हड़पंप जी, जब तोहरे माई के नाई सूझत है कि हमार बेटउआ बड़का एतना दिनों रात खटत है, ले जाई देखी कहाँ बाटे, दाना पानी दे आई, उन्हें तो बस खाली आपन छटका बेटवा, छटका बेटवा देखात है। हाँ, और तू नाई देखात हो, तू ही है खाली बस माई माई की हेरात हो, माई नाई तू है हेरती। चुप रह, हमरे माई के बारे में कुछ बोल मत। खाए के लेके आए है कि आके ताना बोली सुनावे? आए, देवे खाए पिए का कि नाई जो लेके आए है? पत्ते घुसका बैठे देबो कि नाई हमहू खाए? पत्ते घुसका हमहू बैठी तब तो खाबो, कि से खड़े खड़े तुम्हें पकड़ाई देई? लाही तो देबे करब ना खाए के, लियो खाओ। ए हो, जानत है, 2 दिन पहिले हमें उधर सड़प्पा भौजी मिली रही, सड़प्पा। हाँ, तो का भा, मिली रही तो? अरे, तो हमें सड़प्पा भौजी ना अइसन बात बताई है तोहरे माई के लइके, अब सुन लेबो ना तो धरतिया फाटी समाई जाबो। आई तब रहे दे, हमें नाहीं समाए के बाटे धरतिया में। अभी हमें जाए बा घूम अपने माई के लइके। तो काहे अखिया मून के अपने माई के ऊपर भरोसा किए है? तनी हमरा बतिया सुन लियावा करो, एका दाई। काहे कि मटको, हमें अपने माई के खिलाफ ना कुछ भी नहीं सुने का बाटे। सुने का पड़ी, तुम्हें सुने का पड़ी। जौन आँख मून के बंद कइके अपने माई के ऊपर इतना विश्वास किए हो, तहार माई तहरे साथे घात करत बाटी, घात। सारा कमाई ले जाए, ले जाए के अपने माई के जौन हाथे में दियत बाटे ना, तहार माई ले जाए के ना तहरे भाई के नावे कुल जमा करत बाटी, जमा। समझो? बिहान के जब तू मंगबो ना, तो हाथ ऊपर कइ लिहे, कहिए, "भैया, हमरे लगे नाई बाय, खर्चा होई गए।" हाँ, तुम्हें मालूम नाई बा, तोहरे पीठ पीछे ई घर में का का गुलगुला पाकत बाय। का कहत है? का कहत है कि माई ले जाए, ले जाए पैसा छोटके भाई के नावे जमा करत बा? उहे तो हम कहे चाहित है हमार हड़पंप जी कि सड़प्पा भौजी मिली रही 2 दिन पहिले, कहत रही कि तहार बूढ़ा ना बैंक में हमें मिली रही तोहरे देवर के साथ में। हाँ, तो तहार बूढ़ा तोहरे देवर के नाम से पैसा जमा करत ही। अब तू ही दिमाग लगाओ, देवर बबुआ तो फूटी कौड़ी कमाती नहीं, तोहरे टुकड़े पे पलथिन, वनहु उनके मेहरारू, उनके लड़के बच्चे, तो कहाँ से पाई गई बूढ़ा इतना सारा पैसा, हैं? कहाँ से पाई गई? कहाँ से तोरे छोटके भैया के जमा करत बाटी नाम से? आखिर जौन कमाए कमाए अपने माई के दिए थे, उहे ना पैसवा हुए, हैं? सही कहत बाटे मलकिनिया ते कि झूठ कहत है? नहीं, हमरे बतिया तुहे नहीं भरोसा बाटे का, हैं? हमें तोरे बाती पे भरोसा नाई बा मलकिनिया, हम जाइत है सड़प्पा भौजी से पूछे। हाँ, अगर वो कहिए कि हाँ तहार अम्मा का हम देखे रहन, तब मान लियब हम। हाँ, जाइत है हम ही लागे। अरे मोरे मैया, ये तो जात बाटिन सड़प्पा भौजी लगे, और सड़प्पा भौजी ऐसन कुछ कहले नहीं है हमसे। अरे मोरे मैया रे, अब का करी? एक काम करी थे, सड़प्पा भौजी लगे ये पहुँचे, वसे पहिले हम पहुँच जाई थे। और सिखाए पढ़ाई के पक्की कइ दी थे सड़प्पा भौजी के। हाँ, कि हमारा मर्द आवत बाटी, ऐसे ऐसे तू बोल दिहू। ऐसे ही करी थे, नहीं तो हम फंस जाबे। हाँ, और ई शॉर्टकट रास्ते से हम जाब ना, तो उनसे पहिले हम पहुँच जाब उनके घरे। हम तो गोल मटोल मेरे दुबले पिया, मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया, सासू क्या खा के इनको पैदा किया, सासू क्या खा के इनको पैदा किया, मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया। अरे ये सड़प्पा भौजी, सड़प्पा भौजी, अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, एतना का दौड़त दौड़त आवत बाटिउ दादा, कुकुर उकुर दौड़ाई लीस का तुहैं? कि केहू के घर में मिसी कुछ चोराए वराए के लइके भागी हो, सब तुहैं पकड़त बाटे, हैं? का भाई? अरे बहिनी सड़प्पा, अपने खान जाने हू का? सबके घर में चोरी चमारी करी, सबके खेते बारी में। हमरे घर में वैसे झरा भरा बाटे, रात बिरात आवत हू चरावे अपना। अरे मोरे मैया, कहियो ई मोटकी हमें देख लीस का कि एकरे घरा से हम कंडी चोराए के लइके आएन, लकड़ी चोराए के लइके आएन, टमाटर रखा रहे किलो ले, ओका चोरा लाएन, हैं? नून के डब्बा उठा लाएन, कहियो देखे रही का? हे बहिनी सड़प्पा, हम तोहरे लगे ना बहुत जरूरी काम से आए है। वो हरियन ना केहू से बतुआ, बाद में बतुआई, पहले हरियन हमार सुन लिया। का हुआ बड़की जिज्जी, का सुनावत बाटिउ? ए बहिनी, हमार ना हड़पंप आवत है, हमार हड़पंप। तू से पूछे कि हमरे माई का बैंक में देखी हो हमरे छोटके भाईवा के संगरी, तो बस तुम्हें खाली इतने बोले के बाटे कि हाँ, देखे ना तोहरे भाईवा के संगरी तोहरे माई के बैंक में, और तोहर माई पैसा जमा करत रही तोहरे भाई के नाम से। हाथ जोड़त है सड़प्पा बहिनी, बोल दिहु, बोल दिहु, ऐसे हमार बड़ा फायदा हो जाई, बहुत मदद कर देबू हमार अगर जैसे कह देबू तो। अच्छा, तहार तो फायदा होइ जाई, हमार का फायदा होई अगर जो हम ऐसे करब तो, हैं? तोहरो फायदा होई ना, तोहरो फायदा होई। आइबू हमरे घरे, आलू उलू तुम्हें एक आध किलो दे देब, 2 किलो दे देब, कौरू और के खाई लिहू अपन। नहीं बड़की जिज्जी, हम आलू उलू ना खाबे, हमरे आलू ऐसे हमार अधिकार भय बाटे, हमें आलू उलू ना चाही। अच्छा ठीक बाटे सड़फा बहिनी, तो उ ले लिहू हमसे 200 रुपया। अच्छा बड़की जिज्जी, हम 200 रुपया में बिकाऊ लागे था तुम्हें, हैं? हमें 200 रुपया ना चाही। अरे सड़फा, तब मुंह खोल के मांगती हो नहीं, तब 500 रुपया तुम्हें दे देब, लेकिन हमारी कमा कह दे बहिनी। नहीं, कम से कम हमें 2000 रुपया देबू, तब तहार काम होई, ना तो हम ना करब। हाँ, हम तो कह देब कि तार मेहरारू आ रही, हमें ऐसे ऐसे कहवा बोलत रही। अरे घुघटारी भतार काटी बड़ी ललचहिन बाटी, चोरा चोरा कुल चीज हमरे घर से लइ लइ जात ही, और देखो कैसन हमसे पैसा के मांग करत बाटी। हाँ नहीं का, एतना अपने मर्दे के जेबी में से काट कपट 1000-500 कई के बटोरे है 2000 रुपया, अब पूरा ये हमार बेगिया झार लिहइँ। का कहत हिउ? औते हुइहैं तोहार हेडपंप। हाँ, बोली बा कि नाहीं हमें बोले के बाटे कि तोरे खिलाफ बोल देई? अरे नहीं, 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 सड़प्पा बहिनी, हमरे खिलाफ नहीं बोले के बा। जौन हम तुसे कहे ही, उ बोली उ। हम तुम्हें 2000 रुपया दीत है, ठीक है? लाओ, तब निकालो ही लागे, इही लागे निकालो। बाद वाला सिस्टम ना रखियो, नहीं तो तू ना भुलाए जाबो, भुलाए। ई लागे दियो, तब तोहार काम होई। ए तू भतार काटो नहीं का, हम कही कि कमा कराई ले बाद में देब तो भुलवाई देबे, लेकिन ई लागे लेके रही लागत है। लाओ जिज्जी, ज्यादा सोचो ना, लाओ। लियो बहिनी सड़प्पा, 2000 रुपया बाटे, एकदम ताजा ताजा कड़ी कड़ी नोट लियो। अब हमार काम कई दिहू। ठीक है, ठीक है, हम चली था, हाँ? हमार हेडपंप औते हुइहैं बकौनी ओर से। ठीक है, ठीक।